पुनः युद्ध को आ गए। बाप रे! वीरों के तीरों से बादल छा गए, दिग्दिगंत फिर एक बार थर्रा। हाँ, लाठी लाओ, लाठी, लाठी, लाठी लाओ, लाठी लाओ। ए राजा, बुढ़ान मनई अब बुढ़ान साँड़ एक्कै त समान होत न भइया। आय? अब बुढ़ान मनई जानता है, जब जहाँ लागत है ना, हुआँ ओड़िया के बहाई देत हैं। अब बुढ़ान साँड़ जैसे होत हैं, दू ठो अगर आपस में लड़ गए, तो भइया लाठी मारे ना छोड़ते ना। तो वह हाल भइया है। आय? अब भइया देखत है, इनका से उमर 70-60 दुनो से कम नाहीं है, ओढ़ के बहाई देत है। ई नाहीं देखत है, ले चबरा पे ले चबरा, ले चबरा पे चबरा। आय? भइया देखत हा हो, इसमें पगलाए क्या हो? कहत ना मनई, बुढ़ाई दाएं छठिया आई गया, तो छठिया आई गया है। जब भइया दुइ साँड़ आपस में लड़ाई लागत है ना, बस उहे पूँछ पकड़ पावा, हे, ऐसे ऐंठा।